ए छोटका, छोटका हो, देखो, तू ध्यान मा रखे रहो हमार बात। हम जाइत हन पैसा कमाए खातिर, समझियो? और लड़का के ख्याल रख्यो। देखो, लंगुरिया बानर यतनी निकरी हैं कि लड़के परकन का उठाई लइ जाती हैं। तो देखो, अंगना मा ना सुतायो कि फुर्सत मा होई के ओकरे बाद मा अंगना मा सुताई देई, आवे लंगुरिया बानर उठाए लइ जाए। काहे कि बड़का का मझिला के कौनो भरोसा है नाहीं। तो यही के नाता तुहसे हम बताई के जाइत हन। लेकिन तू हम्मे ई बताओ बबुआ के पापा, अबहीं हम्मे आए दुइयो साल नाई भवा है और तू हम्मे छोड़ कर जात हो पैसा कमाए खातिर। तब जब अइसने करे के रहा तब पहिले कमाए के रख लिए के चाही, हैं? का करे खातिर बियाह शादी किहो रहा? अरे पगली, तै जनते नाई हिस, एक ठो लड़िका होई गए, जैसे तनी और बड़ा होई, चरबाक होई, तैसे कही, "पप्पा पैसा दे दियो, मम्मी पैसा दे दियो," तो मम्मी कहाँ से पैसा दे देबो? तो ऐसन जिद नाई करा जाते है छोटकी, फिर हम 4 महीना कमाए के चला आइबे। लेकिन हम्मे ई बात बताओ कि अबहिन रे देखो, तोहार महतारी तो सही से बोलिस नाई, ओकर बाद में तोहार भौजाई लोग ही, तो वही पचन मुँह फुलाए रहत ही, तो हम केकरे सहारे पे यही घर मा रहबै? तो हमहू जाइत हन नैहरे, भैया के बलाई लेबै और चली जाबै नैहरे। दादा रे दादा, यतनी लंगुरिया बानर निकरी ही, यतनी लंगुरिया बानर निकरी ही, के रखाई पाई लंगुरिया बानर के? बताओ हमें। और तोहरी माई बहिनी के तो फुर्सत नाई रही कि हमरे लड़का के लइए 2-4 मिनट खातिर, तो जाहिर सी बात है कि अंगना मा सुतावे के पड़ी, हैं? अगर सुताइब नहीं लड़का आपन, तो बताओ हम कैसे काम धंधा करबै? और तू रहत रहे तो कम से कम लड़का वाली आपन बैठा तो रहत रहे घरा मा। तब नाई है, 2-4-10 दिन रहेउ, ओकरे बाद अपने भैया के लगे फोन लगाए के मिलाए लिहो, कह दिया, "भैया तू चले आवो, और जब तक नाई आवत हैं बबुआ के पापा, तब तक हम तोहरे ही लगे रहबै, तब हम आइब, ओकरे बाद मैं तुम्हें लियाए लाइब," समझियो? ठीक है बबुआ के पापा, जाती हो तो तनी ध्यान मा राख्यो, देख्यो कहूँ भुलाए ना जायो, हमार तो वैसे जरा सकर पकर हुअत है। अरे नाही रे छोटकी, ऐसन कौनो बात नाई है, जैसन तै सोचत ही। अरे बबुआ के पापा, नाई जानती हो, जमाना बड़ी बियर चलती है, बहुत बियर चलत है। हम तुहसे काव कही, यहाँ बूढ़े के त कौनो उहे नाई है रवै भवा, त सयाने कवन रवा भवा है। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जदुआ हमारी तुहे सुगना बनइहैं, दीहैं पिजरवा में डाली हे बलमू, दीहैं पिजरवा में डाली। जदुआ हमारी तुहे सुगना बनइहैं, दीहैं पिजरवा में डाली हे बलमू, दीहैं पिजरवा में डाली। जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। दिहल पिहा केहू के न पनिया, दिहल पिहा केहू के न पनिया, जदुआ हमारे बंगालिनिया, जइहन पुरबवा बलमुआ, जइहन पुरबवा बलमुआ, जदुआ हमारे बंगालिनिया। सुनो बबुआ के पापा, अब जायब ना वही लंग, दूसरे लंग चला जायब पैसा कमाए खातिर, लेकिन पुरबा देश में पैसा कमाए खातिर ना जायब बबुआ के पापा। आपन तू ख्याल रख्यो, जाओ आराम से जायो, फुर्सत मा जायो, घर के चिंता हटाई के। हे छोटकी, लेकिन देखे बबुआ के ध्यान रखे, समझे? हमार जियरा खाली बबुआ मा लाग रही, और केहू मा नाई लाग रही, बबुआ मा लाग रही हमरे, कि ई ना हुआ कहूँ लंगुरिया बानर आइ के हमरे लड़िका का उठाए लइ जाए। तू बेफिकिरा होई के जाओ, बेफिकिरा होई के जाओ बबुआ के पापा, कुछो नाई होई तोहरे लड़िका के। अरे जाओ। दहिजरी पुतऊ, अभी 4 महीना नाई भई है गउने आयन है, ओकरे बाद न कमाए जाइत हन, कमाए जाइत हन, खाली कमाए कमाए मन के पराने लागे है। हम जाने होइत तो ऐसन घर में हम बियाह करबे नाई करिते। वो तो खरधई के फूक दिए, जर जात ऐसन घर, हैं? लेकिन लाई के माई दादा हमार बुअर दिन, हमार किस्मत फूटी गवा यही घर मा दादा। देखो ले हाल, आज इनसे भुजावे के भूजी भांग नाई है। जहाँ देखो वहीं उधारी खाया है, जहाँ देखो वहीं उधारी मांगे आवती हैं। बाप रे दादा, नाम कमाती हैं यही लेखा। अरे छोटकी, ए छोटकी। का हुआ बूढ़ा? आय? अरे छोटकी, अभी लड़कवा के तेल बुकवा नाई लगाए भई हस। अगर तेलवा मलिसिया कइ भई हस, त चल के तनी बार देख, चाहा होई जाए, हमार बिटियावा अब भूखा चली जाई स्कूलवा मा। या बूढ़ा, तोहरे पचन के तो खाली काम काम बिलगाती है। यहाँ देखत ही हो हमार लड़िका तारू पे तारू नाई धरत है, पता नहीं नजराई गवा है कि का होई गवा। बाप रे दादा, जब से ओकर बप्पा गइन है बम्बई पैसा कमाए खातिर, तब से हमार लड़िका ऐसे केहा, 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 सारी रात, सारी दिन रोते रह जाती है। लेकिन तोहरे पचन ई नाई कहती कि वहीं लाओ लड़िका ओली है रही। अगर हमार लड़िका बहका लेबू, तो हम का चाहे पनिया बनाए के नाई देबे? मझिला बड़का के कहबे नहीं करबो, वही छोटकी के नारी टुआवत ही उ। हे छोटका, देखो हमरे पचन के बाती पर बुरी ना मानो, समझियो? तू सबसे छोट है घर में, सभे तोहार जेठान है, सबसे हंस बोल के रहबो, सबके पेटे में हल के रहबो। तो अगर एक कवर खात ही, तो एक कवर तोहरे आगे उठाई के ढकेल दे हैं कि चलो छोटकी हमार इतनी काम करत ही, इतना खुश मा राखे ही, इतना सुखी मा राखे ही, तो ना हेलाओ दुई कवर वह खा ले बाटी, हमरे ही पचन कम खाई। तो सबसे हंस बोल के रहे के परी छोटका, केहू से मुँह ना फुलावो, समझियो? तोहार मर्द देखो गई है बहिरे कमाए खाती, और तू घर मा मुँह फुलाए रहबो, तो केतना दिन तोहार मर्द बहिरे कमाए पाई? बिहाने आई के घरे पहुँची, तो इससे बढ़िया करो कि सबसे हंस बोल के रहो, समझो? लाओ लड़िका हमें दियो, ओकरे बाद में चली से वही दुआरी पर सुताए जाई तहन, खिलाई वहीं, लाइन है गुब्बारा ढेर सारा खरीद के, वहीं धई देबे, अपन लड़िका झूम झूम के खेली, और तू चल के अपन चौका बर्तन करो, समझियो? हाँ ठीक है बूढ़ा, ले लइके जाओ लड़िकवा हमार, वहीं खिलायो तोहरे पचन, हम चल के खनवा बनाए ले तहन। काम करे के नाता लड़िका उठाए लिहिन, पुद से लइके चली गई। चली भैया, चली, बैठे गुन नाई है, वहीं चल के चूल्हा चौका फूक देई, बन जाए, खाए पी लिए सभे पचन। बाप रे दादा, 10-10 पलवारी के खाना बनावत के हमार तो हालत खराब होई गए। कहे न रहा कि या बप्पा वह घर मा हमार बियाह न करो, हम खाना बनाए के नाई खियाए पाइब, लेकिन बप्पा हमार तो बात मानिन नाई। हाँ? आज हमार वह बियाह कई दिहिन, दिनों रात खाली खाना बनावे खातिर रोवे के परत है। हैं? अगर बप्पा हमार यह लेखा बियाह ना किहे होते, तो काहे खातिर हम रोइते? यही बड़की जेठानी, मझली जेठानी बैठी रहत ही, लेकिन वही दोनों जन से बूढ़ा जबान नाई खोलत ही कि जबान खोल दिए, चाहे लड़िका रोवे और चाहे सूते, कौनो वहमें दिक्कत नाई है। चलो छोटका, तू ही काम करो, तो तू ही काम करो। अगर जो कहूँ हमरे लड़िका के कुछ होई गए, तो केहू के एक करम बाकी नाई लगाइब हम, इतना जान ली है। निरहे नोखे के हमारे लड़िका है, 100 सोने मा एक ठो। अरे का हुआ छोटकी, का बोलत ही मना मन में? कुछो नाई बड़का, कुछो नाई बोलित हन। यही सोचित हन कि हमार किस्मत कहाँ आए के फाट गई कि अकेले सारी के सारी काम करे के परत है। ऊ काहे छोटकी? आखिर मझली ही हम हीन, ओकरे बाद में नंदी बहिनी ही, त काहे अकेले करे के परत है? कहन कि नाई है, तू वहरिन चाहवा धरत ही, त लाओ हम छिपवा लइके जाई, भैंसिया लगाए लाई। त यह भैंसिया लगावे चली गयन रहा। हलो, काली चाह ना बनाए, दूधे केर चाह बनायो। दूधे केर चाह पीबो, त वैसे उज्जर उज्जर बने रहबो, समझियो? नहीं तो करिया चाह पीबो, त ऐसे करिया करिया जैसे कोयल होई जाबो। या मझिलका, मझिला हो, मझिला, का करती हो बेडा मा बैठ के? आओ नाई है, कम से कम मसलवे पीस दियो, नहीं तनी तरकारिये काट दियो, छोटकी अकेले यही मा परेशान ही। और हाँ, छोटकी लड़िकवा कहाँ है रे? हाँ? के लइके गवा है? हम देखबे नहीं किहन ओका भी ना हम ऐसे आज। या बड़का काव कही, तेलवा लगाएन है अपने बच्चा के, बेर हम दुधवा नाहीं पियाए पाएन है, जैसे बूढ़ा आइन है, कर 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 करे लागी है, वही मुहारी पर लइके गई हैं, बैठी हैं। ओकर बप्पा कहि के गई हैं कि लड़िका के हिफाजत से राखेव, बड़ी लंगुरिया बानर उधियान है। तो देखो, पता नहीं बूढ़ा हिन दुआरी पर कि केहू घर मा लइके घुसर गई हैं लड़िका। अगर जो कहूँ हमरे लड़िका का कुछ होइ जाई, तो बड़का सोच लियो, हम केहू के गलती नहीं बर्दाश्त करब, समझियो? हाँ रे छोटकी, लंगुरिया बानर तो बहुत उधियान है, गयन रहा दादा डबरिया मा, तीन ठो हम्मे खेदे रहे, लेकिन पकड़ नाई पाइन। ऐसे उठाई के सड़िया और भागन है सरपट्टाए, रुके नाई है, नाही तो दादा मारते एकदम घायल कई देते हम्मे। का हुआ बड़का, बलायु है हम्मे? हाँ मझिला, बलायन है, कहेन है घमवा एतना कस के हुआ नहीं जाती है, तो नाई है कम से कम तनी तरकारिया काट दे, तनी मसलवा रगड़ दियो, छोटकी बनावत ही तो बनाई लिए, ने घमवा मा कैसे बनाई पाई? तोहरे पचन के घाम लागत है, मने बताई एतनी सुन्नर चिकन भया हो है, तो बताओ करिया हो जाई कि नाई करिया होई? तो अपने बुद्धि विचार चाही, हैं? कहाँ है छोटकी? मसलवा कुल कहत रहे हम गोलिया के एक ठा कई दिहन है, तो कहाँ मसलवा धरी हस? ला बताओ, हम नाई है जल्दी से घसर देई, ओकर बाद नवरिन तरकारिया छौंक दे। ए मझिलका, अरे का करे खाती लाइन रहा हमरे बबुआ के पापा, वो वाह इंडिया, वाह इंडिया जानत हियो, बड़ी स्वादिष्ट मसाला है, वही के बनायन है। यह लाए रहे पनीर खरीद के दई गए रहे, वह पनीर के तरकारी बनायन है, रोटी बनायन है। अपन आए है, आप तोहरे पचन खाई लिया, ओकर बाद ना हम चल के अपन लड़िका के दूध पियाई देई। हमार लड़िका चिल्ला चिल्ला रोवत हुई। या बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा, कहाँ चली गई दादा, बोलत नाई ही। लागत है केहू घर मा चली गई है। हमें लागत है कहूँ सुखवा के घर तो नाई चली गई लइके लड़िकवा के, तहाँ नजर आ जाए लड़िकवा। या बूढ़ा, बूढ़ा। अरे का हुआ छोटकी, हैं? का हुआ? यह नतिया रोवत रहा, वही के पोल्हावे मा बाझी हिन। का बात परा? अधने का है दादा, नतई फार फार कर चिल्लाई तहन कही थन आओ नाई है खाई लिया, वह धोए माज कर छुट्टी पावे, लेकिन तू एक जबान बोलत नाई है वो। अरे या ललकी, छोटकी रे, मझिलकी, या बड़की, अरे लाई गे ललकी के लड़िका लंगुरिया बानर। वो देख आई गए, आई गए दादा, आई गए, लाई गए लंगुरिया बानर। हाय रे हमार बपई नतिया के हमरे उठाए लई गवा। अरे बड़का भागा हो, कहूँ आई गवा लंगुरिया बानर। चलो देखो दादा, दुअरवा पा चलो, दुअरवा पा। डंडिया लियो, कहाँ गवा सोतवा मोटका? अरे मझिली देखे रे, देख के आए दादा, वो देख, वो देख लड़िकवा के लगा बैठा है बाप, वहाँ से छुच्छा भागी ही। ई नाई कही से है कि लाओ तनी, वहाँ से कुछ डंडा पैड़ा लई आई। बताओ ले हाल, कैसे बैठा है मुराऊ के गुरु बन के। रुक जा बूढ़ा, रुक जा, डंडवा लइके आई थन, ओकरे बाद में इन्हें दो हत्था लठिया मारी थन, त हिजरी पुतऊ बहराई जाते हैं। हे प्रभु, जवन कहो तवन हम दइ दिए, लेकिन हमरी लड़िकवा के वापस कइ दियो, ना लइके जाओ। अनबोलता लड़िकवा के लइके जाए तू करबो काओ? हाँ, कवन दुश्मनी रहा जवन तू हमार लड़िकवा उठाए लिहौ? कहेन रहा, कहेन रहा यही बुढ़िया भतार काटी से कि हमार लड़िका लइके बाहरे ना जाओ, लेकिन मानिस नाई, एक ठो अढ़वा घुसकावे के नाता लड़िका लइके वहाँ से पुत पुत, पुत पुत, पुत पुत, पुत पुत भागी वही मुहारी पा। ई नाई कही कि कम से कम लाओ एक ठो अढ़वा घुसकाई देई, भतरा काटो। अगर कौनो बात होई गए हमरे लड़िका के ऊपर, तो तू देखियो हम कवन करम करब, इतना जान लिहाओ। अरे नाही छोटकी, ऐसा नाई कहे के चाही। अब के जाने लड़िकवा तुअर दइ दिए, ऐसा ना बोल। हे हनुमान जी, भगवान श्री राम केर भगत हुआ, वनही केर भगत चेला चपाटी हमरे पचन हुई, दइ दियो हमारे लड़िकवा। काहे खातिर आखिर लड़िकवा हमार लइके चला गयो? हो देखो लड़िकवा लइके चला गयो, कढ़ाई भर के पनीर बनाई धरा रहा, वहौ तू लइके चला गयो। तो चलो ठीक है, पनीरिया खा लियो, लेकिन लड़िकवा हमार हमें सही सलामत से दइ दियो, ना लइके जाओ प्रभु, ना लइके जाओ। अरे बड़की, जानत नाई हू, ये पचन बड़ी जिद्दी हुअती हैं दादा, बड़ी जिद्दी हुअती हैं, केहू केर बात नाई सुनत हैं कि सुन लियाई। हैं? लंगूरिया बानर हुआ, लंगूरिया, वैसन बानर हुअते भगवान श्री राम केर भगत, तो वह पचन सुन लेते, लेकिन ये पचन जल्दी नाई सुनत हैं केहू केर बात। तो यह है कि नाई है, ले आओ, देखो वही घर में लड्डू धरा हुई, तब होई सकत है कि लड़िकवा दई दिए। मने आखिर ई बताओ बड़का कि आखिर हम काव दियबै जवाबवा अपने बबुआ के पापवा के? हैं? ओकर बपवा पूछी त हम कवन जवाब दियबै? बताओ मने हम्मे, मुँह बंद राखे रहो छोटकी, काहे इतना पकर पकर बोलत हीस, हैं? कहेन है चिरौरी करित हन, अब्बै देबै करिहैं, तो फिर काहे इतना दिला छोट करत हीस, काहे बूढ़ा के गरियावत हीस? ना गरिया दे, तुम्ही नरक होई कम्ही, जवन मेर के तू गारी दियत हियो। या बूढ़ा, बूढ़ा हो, जाओ देखो वही घरा मा लड्डू धरा है, तनी लड्डुया ले आवो, ओकरे बाद न के जाने अबे वह लड्डुया पाए जाए तो लड़िकवा दइ दिए, जाओ। अरे नाही बड़की, हमरे बहुत तेज डर लागत है दादा, कहूँ हमें पिछुआई के घर मा न घुसर जाए लंगोरिया बानर दादा, हमरे बहुते डर लागत है। का करी हम, यही मना कहत है जाए के डेहरिया मा बैठी जाई, लेकिन बहुते डर लागत है, कैसे जाबे बतावा हमें। हमार लड़िकवा लइके रारी उठवा लिहू तो नाई डर लाग रहा, हाँ? यही खटियावा पर बैठी रहा खटोलवा पर, और देख लेती तो का होई जात? तब बैठ के वहाँ फोन से बतवात हियो, ई नाई कहती कि लड़िकवा कहाँ जाती है, कहाँ नाई जाती है। जब लइका लंगोरिया बानर भाग लिहिस तब वहाँ से चिल्लात हियो, "ए छोटकी, तोरा लड़िकवा के लइ गवा लंगोरिया बानर", हैं? अब गोहारी दइ के का करबाऊ? ए बड़की, बड़की रे, हले लइके आयन है लड्डुया, दइ दे लड्डुया, ओकरे बाद ना कहि दे दइ दिए हमरे नतिया के यार, हमार तो परनवा निकरत है दादा। ई होई कि बनवरिया पहुँची घरा मा कि हम निकाल देई, तो कहूँ छोटकी 1 से 72 लगाई देई तो। ये भगवान श्री राम के भगत, हलेव लड्डू खाइ लियो, लड़िका हमार वापस कइ दियो, समझियो? अउ ज्यादा नाई परेशान करे के चाही, आखिर तोहर ही पचन के तो भगत होई हमरे लोग, और केकर भगत होई? लियो पकड़ो, हथवा लगा बढ़ाई के पकड़ो, हम देइत हने, लियो खाइ लियो, लियो लड़िका अपन पकड़ो, समझियो? हिफाजत से राखो, पैदा करे खाली ना जानो कि पैदा कई के बहाई देई, समझियो? बहुत लापरवाही करत हियो। ई नाई कहबो कि झलुआ है, वही झलुआ मा तेल वेल लगाई के सुताई देई, तब बूढ़ा के हिरकाई देबो कि ले बूढ़ा लइके जाओ घुमाए लाओ। आज से घुमना करत ही लड़िका खाती अपना, हाँ? इतना नाई दीरा में डर लागत है। तब ले अब दुनिया के बवाल ना करो, अब चल के वही तेल बुकवा लगाई दियो, ओकरे बाद ना कपड़ा लत्ता पहिराई के वही झलुआ मा सुताई दियो। हे प्रभु, हे प्रभु, तोहारी लीला बड़ी अपरंपार है। लड्डू देख के ललचाई गयो, लड़िका हमार दइ दिहो। बहुत बढ़िया किहो प्रभु, बहुत बढ़िया किहो। हम तो ऐसन डेरानन कि हमार लड़िकवा लइके भाग जाबो, लेकिन नहीं, हमार लड़िकवा हम्मे वापस दइ दिहो। तोहार गोड़ धरित हन प्रभु, तोहार गोड़ धरित हन। नहीं तो हीरा घाटी ने लड़िका तो हेराई जाती। अब्बै दादा, कहाँ हम कौने कोनवा मा हेरित ऐसन नतिया आपन, आय, कौने कोना मा हेरित, लेकिन प्रभु हमरे पचन के तू बोली सुन लिहो, हमार नाती हमरे लोगन के वापस कइ दिहो दादा। देखियो बड़का, यही के कहत लंगूरिया बानर, यही हुए लंगूरिया बानर। अरे दादा, ऐसे हमरे भैया खिया आए रहा, यक्का ही ठो रहा, लेकिन यक झपटैया मा 12 लड़कन का लइके जात रहा बपई। वही देखबे मा तरास खींचत रहे मनई, लेकिन मोट मोट सोटा उठाइन, मार नाई पाइन रहा कि मार दिए। जैसे मारे खातिर दौड़त रहे, तैसे खौखियाए के धई लियत रहा ऊपरा, वही नटैया पकड़त रहा बाप। हम डरानन कि गए कहूँ लड़िकवा साफ भवा। अरे मझली, जनते नहीं, बड़े खतरनाक होत हैं, बड़े खतरनाक होत हैं दादा। हम परेन है पाले, वही दिनवा जब गयन रहा डबरिया मा घसिया छुअले, तब देखेन दादा तीन तीन ठो पिठवाइन हम्मे, तैसे छोड़ के खुरपवा और घसिया भागे दिया वहाँ से धोतिया पकड़ के, गिरे परे के नाई डरानन बपई, बेजुअर भागेन है, तो नाई जानत ही वही धोतिया मा सुसु के मारेन रहा, समझियो? लेकिन हम केहू से हल्ला नाई किहन बाप, किहे हुई बड़का यही लेखा काम करत ही। अ दादा, जब सुसुआ कई मारी रहा तो घरा आए के नहाई धोई नाई रहा, हैं? अरे मझली, जनते नाई, वही गड़हिया मा पानी रहा, वही जाए के डुबकी लगाई लिहन रहा। कहन कि घरा नहाबे, तो यह छोटकी पूछी, तब का ओका हम कवन जवाब देबे? यही ना तो वही मा डुबकी लगाई लिहन रहा, पूरा चिक्कन होई गया रहा धोतिया हमार। देखो बाबू भैया बहिनी लोग, तोहरे पचन आपन आपन लड़िका बचाए के राख्यो। लंगूरिया बानर गाँव मा पहुँच गई है, केहू के लड़िकन के नाई छोड़त है, चाहे बूढ़ हुए, चाहे सयान हुए, चाहे लड़िका हुए, चाहे नादान हुए, सब के उठाए के लइके जाती है, तो समझो? तो सब अपने अपने घर मा पैक होई जाए। और वीडियो पूरा देखियो। जब वीडियो पूरा देख लेबो तो आखिर में बड़ी